लियो दीदी, खनवा खाए लियो। दुलहिन, जाओ पनियो ले आओ। अरे दादा, खाना में तो तनिको स्वादे नाई है। देखो यह पनीर की सब्जी कवन मेर बना है, पनीर के पता ही नाई है। अम्मा, तू डटती हइये नाई तनिको, वही के नाते भौजी के मन बढ़ि गा है। हम तो कहा बब्बा पानी लइके आई हैं तो उन्हें हड़काई लियो, कौनो चीज बनावे ले तनिको स्वादे नाई रहत। हाँ बहिनी, तू सही कहत हिउ, आवे दियो तब बताइत है। हले अम्मा पनिया। पहिले तू हम्मे ई बताओ, कवन मेर सब्जी बनावत हो कि तनिको स्वादे नाई रहत? अरे नीक तो बना रहा है अम्मा। हाँ, यही नीक बना रहा, न तेल के पता, न मसाला के पता, न तनिको स्वाद। अरे हमहू अपने ससुरार में सब्जी बनाइत है ना, तो सब अंगुरी चाटत रह जात हिन। पता नहीं का दादा माई सिखाए के भेजे हइन, हम्मे तो लागत है कबो खइले न रहिन तो कैसे बनावे के सीखें। दुलहिन, तू आज से खाना ना बनाई भाई, तू नीक खाना तो बनाए पउतिउ नहीं, यही के नाते ना आज से खाना हमार बिटिया बनाई।